का करी यार, बहुत दिमाग खराब है, गर्मी है। बड़की पता नहीं कहाँ चली गई ही यार। का कहाँ चली गई है यार, चूल्हा चक्की से छुट्टे ना पाइबे तोहरे। काहे बड़की इतना तो गर्मियात बाऊ, का भवा है? का भन बनाई तो दाल भात चोखा कुल बनाए रहे, रोटी तोहरे बाप का दिया ना है, मांगे लागे। अरे तो कहते कि टाइट है रोटिया, कड़क है रोटिया, तब बताओ अब का करी? अरे तो तंदूरी ले आओ, खवाओ अपने बाप का। जानत नाहीं हो, कहे दियो आराम से रहे दो, खाए दियो, पिए दियो। तंदूरी ले अपने बप्पा का, तंदूरी नरम नरम खाई। अरे तंदूरी ना, तंदूरा खवाइत है, टेंशन न लियो उन्हें। अच्छा, खाली बस प्यार मोहब्बत से बतवा उनसे, खाली बस लिखावे का पूरा चीजिया। अच्छा। हाँ, घर खेतवा। अच्छा। ठीक है। तब तोहार छटका भैवा का करी, घास उखारी का? घास उखारे चाहे जौन करे, ओका हमरे जाने से बात खलास है। हाँ। अच्छा। और ज्यादा गर्मिया उर्मिया ना करो अपने बुढ़ऊ के समनवा। कैसे ना गर्मियाई? मने बनाए थे सुबेरे वैसे दे। थका नाहीं लागत है? हाँ, थका तो रतिया के हम रहबे ना, हाथ पाँव सब दबाइबे, टेंशन काहे के लिए हो? ऐसे सबे कह के भुलाए जात, राती के दबाई, राती के। अरे हम थोड़ी भुलाबे, टेंशन न लियो, लिखाई लीजिए, ओकरे बाद में जौन हो जौन देखा जाई। अच्छा। ठीक है। ए भैया, ए रुको। का बा भैया? भाभी से काहे लड़ा रहे हो? लड़ा नाहीं रहन यार। तब का कर रहे हो? वो ना बप्पा ना, हाँ। ओका उल्टा सीधा बोलत हैं। अरे। खाना मइहाँ, सुनो पहले हमार बतिया। हाँ, बताओ। खानवा वानवा मइहाँ ऐब निकारत हैं दुनिया भर। हरदम चिढ़े रहत हैं, गुस्साने रहत हैं। अब बताओ, सही है चीजिया? इतना नीक मेहरारू है। बुढ़ाई के खाली यार दिमाग खराब किए रहत हैं। लेकिन हटाओ, का करे के, अपना का तो वही से मतलब है ना, जमीन तो मतलब है। बोले ही दो जौन बोल पावत है अपन। अरे अच्छा, ठीक है, ठीक है, कोनो बात ना है। ठीक है भैया। बहाई दी लड़की हमरे। अरे बप्पा, देखे ना चोटा उठाई जाबो, दूर हो गोड़ो, दूर। छोड़ा हमें, छोड़ा तो, छोड़ा तो हमें। ना छुए। बहल्ला, ना जानी कहाँ बैठा रहा। छोड़ा हम। अरे बप्पा, चोटाई जाबो तो तू ही एक ठो हो, मैं मानन मोहात हूँ। हम मर जाए, हम तय करे मानन मोहात हूँ। मैं मानन। हाँ। दिन भर दिन भर लफड़ाई करो तू हर बार। अच्छा, ठीक है बप्पा, आराम से, इतना ना जोसाओ, आराम से। का बा बप्पा, या का कुल तू काहे करता हो यार? आइ गेला लहवा, कहाँ रहे हो तू? कहूँ ना से घूमे गए ना, चौराहा। हमें तो छोड़ो। का भा रे छोटकना, का है इतना लड़ाई झगड़ा करत है बाबू, है का भवा है? कुछ ना भैया। अब तब काहे बप्पा से लड़त है? हम लड़त ना है। तू ऐसे हटो बताई, तू जाओ अपन लेटो बैठो कहूँ बताई, हटो। काहे तो इतना लड़त है बाबू? हम लड़त ना आए रहन भैया। ईटा धो रहे बप्पा, तो हम केन देखे ना। बप्पा ससुरऊ काम करे लायक है? वह तो समझावा रहन तो हम हड़की आइलिन ना। तू समझावत रहे कि लड़त रहे, हम देखित है वहीं से आई थे जब से। अरे ना ना भैया, गलत बात है। बहुते मारब ससुरऊ, बप्पा से लड़बो तो। नहीं। चल रहे तुम्हारे घर से। चला भैया। हाँ बाबू, का बताओ? गोड़वा में कोच देत रहा। कहाँ गिरा है ईटवा, कौन उठाए? यही फूट के। अब तू एक काम करो, सुबेरे से काम पर ना आयो, हाँ, काम वाम करेउ ना। आदमी रख देबा, आदमी काम करे, लेबर करे लाग है, ओकर टेंशन ना लियो, ठीक है? तू ही तो हमारा निक लड़का हो, क्या तो लाग ना। अरे मैं भाग जा रहा, मार डाला। और ससुर ते बार बार बोला ना का छोटुआ। वो अब्बे चोटाई जाते बप्पा की नाई। चोटाई जइया, हम हन ना। तोरे हमारे सार दिखाई ना पड़े तू। लड़का हमारा निक है। तो बप्पा यहो जान लियो। हाँ। का भे बप्पा? ऐसा लड़की हमार तो ये तो नहीं का। सब बरा जाते। अतना नीक लड़की देख तो हीरा का तो जैसे। मतलब का भे बप्पा? गोवा को दे दो मार। अरे, ई छोटुआ यार, उनसे काम करावत है। तेरे चिंटुआ? नहीं भाई, हम कोयला हुई, तोहरे हीरा हुओ। तो चल हमें घर से तू। चलो। तू का एक फूटी कौड़ी दिया मैं नहीं। अरे, आराम से, आराम, तू ऐसी आओ, हाँ, ऐसी आओ। अरे, वैसे लड़ाओ ना यार, छुअट है थोड़े। आओ जान ले, सबे काम आई है ना, हम ही आई लास्ट में काम। तू हमार राग ना लगायो। हाँ? हम मर जाए जो, गंधाए जो। तब ठीक है। हमार लड़की इतना बड़ा बड़ा, इतना नीक नीक कि हम तेल लगाइए, मालिश करिए। हाँ, हाँ, हम चली थे तब बप्पा। अरे बताओ बप्पा, ऐसे आओ, दू दू लेबर लागे तो तू का कौन जो रिटायर्ड हो? यही तो समझाई थे इन्हें यार हम। अरे हम क्या टार दी, सांप गोजर ना होए। अच्छा ठीक है। चलो तू एक काम करो, आराम करो, लेटो बताइए, चलो आओ। बहुत बात है लड़के। ए बड़की, हियाँ आओ। हाँ, का हुआ? सुनाई नहीं देते, हियाँ आओ। सुनाई दिया था, कनवा मा रुई नहीं खोसे हैं। बैठो, बताई थे, बैठो। का बैठिया थे ना, अकेले का करत हो बैठा? ऐसे नहीं, मोबाइल चलावत रहन बैठ के, बैठो बताई थे। हमें तो लागत है केहू बदे वदे तो नहीं रहे हो। नाही, सब काम नहीं करे थे, तू तो हरदम शक में मरी जाती। कैसे ना शक में मरी जाए? अकेला इंसान बैठा रहता है तो का करे बैठा रहता है? कोई अरे, अब जैसे बतवाए करते या मोबाइल चलावत है आदमी, तो शक में परेशान, तो बैठो, बताओ, कुल छोड़ो, बैठो। का बताओ, बताओ, बताओ। ये बताओ। हाँ। बप्पा कहे, काहे इतना टेढ़ टेढ़ बोलत है, हमरे ही नहीं समझ में आवत। तोहार बप्पा बड़ा खराब है। काहे खराब है? ए मेर का हमार बप्पा ना है, जौन मेर के तोहार बप्पा है। हरदम तो छींकत नाक काटत है तोहार बप्पा। बक। हाँ, तब का कहा जा रहा, कौने काम से बुलाए रहे, बताओ यही तो। कमों से बुलाए रहे ना कि बप्पा से थोड़ा प्यार मोहब्बत से बतुआवा करो। देखो, मरे वाले तो हइये हैं, अब पूरा लिखावे का है कौनो मेर का, ठीक है? ए भैया, हाँ तोरे भैया। दू जने ये का करत हो? बप्पा वहाँ भूखन प्यासन मरत है। अरे ससुरो, न मरे दियो, तू इतना टेंशन न लियो, ठीक है? अरे तोहरे बिलगात ना रहा, वही पकनी भवा है तो मटिया। तोहरे ना है, खेतम के जाने का पंचायत करे बैठा हो। अरे अब ऐसे ठंड रहा, थोड़ा बैठ गवा, अगर गर्मी है भैया, गर्मियाँ ना, तू बैठो बताई था, तू उतना टेंशन न लियो, ठीक है? देखो, उन्हें तो जल्दी मरे का है, हाँ। और जल्दी मर जाए दियो। पूरा चीजिया लिखावे का, समझ लो, ठीक है? हाँ। घर दुआर खेत जौन है। लेकिन कहत रहे, जब तक जिंदा है, जब तक तो सेवा कर लियो। सेवा जाए दियो यार, तुम उतना टेंशन सेवा करें बाजा, जा, सुहरा आओ अपने पप्पा का। तब ठीक है भैया, जौन कहबो वही करब। हाँ, ठीक है ना? हाँ। तब छोटकना कहाँ जाई हो? तू छोटकना का बहुत मोहात हो। अरे तो मोहाई त, तोहार छोट भाई हमार छोट देवर होई त मोहाई त। हाँ, तो हिसाब से मुँह खाली ओकरे मुँह मुहाव, ठीक है? बाकी अपने तीनों जने जाना जाए जौन करे का है। अच्छा, हमरे ई नहीं समझ में आवत है। कवन चीज भैया नहीं समझ में आवा, बताओ? कि बप्पा मर जाए तो कैसे लिखवाइबो? बप्पा का मरिहैं ना तो उन्हें मार डारा जाई ससुरो, ठीक है? मार के उनके गोड़वा के हथवा के अंगूठवा काट के वैसे लिखावा जाई। अरे फांसी होइ जाई। फांसी वासी जब मुँह मरी जाए तब का फांसी होइ जाई वहाँ? मार डरबो जहाँ से कहत हूँ। पिछवा। चिंटुआ, यहाँ आओ, ते वहाँ का करत है? कुछ ना, लेटरिन कर रहे हैं, लेकिन जौन तू कहो ना भैया, हाँ। तुम सुन लिया। का बात करत है भैया? तब आओ। लेटरिन ना करे। बैठ, बैठ, तू का चीज बताई, बैठ, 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 बैठ। नहीं, नहीं, बैठ भैया। अरे बाबू, बैठ जा, बैठ जा भैया, बाबू, बैठ जा। हम भाई, हम कुल बप्पा से बताई दे बात। देख चिंटुआ, फालतू बात तो बोलना है, ठीक ना? चिंटुआ ना उंटुआ, जाइत बप्पा से तुरंत बताई दिया। नहीं ना बताए, सुन बताई, पहले बताए ना, बतिया हमार पूरा सुन ले। का भाई? ठीक है, देख बप्पा का तो मारे जुगाड़ बन गवा है। तो हम का करी? हमें तो बप्पा जाके बतिया बतावे के है ना। ना बताए भैया, सुन ले बताए। घाटा इठा था। ज्यादा ना बोल यार, ए भौजी। सुन, ए ससुरो, भौजी के ऊपर जाओ ना, बहुते मारब। थोपिया के बाहर जब ससुर नहीं अब हम जाई हिला के बताई। सुन सारे, कहूँ ना जाइए, बताई, बैठ, बताई, अरे यार, तोहन के शर्म नहीं लागे तो तोहन का बप्पा इतना मानतो है तब? सुन बता, हाँ मानत है, ठीक है, लेकिन उनके देखत मैया हमरे अच्छा उनके सथवा करा जात है ससुरो, पर उन्हें का पता है? लेकिन हम नहीं करीत ना। नहीं तो सुन, नहीं तो नहीं करबो कुछ ना। हम अब जाइत करे अच्छा काम, हटो। हाँ, बताओ। हम जाइत है बप्पा से बताई। सुन बताई बाबू। अब का होई भैया? अब का होई, पूरा बतिया तो सुन ली से। हाँ। अब जाए के तो बप्पा से बताई दी। कौनो टेंशन ना है। टेंशन ना है। हमरे दो मिले मुहाते है, ओका सारी मुहाते ना है। अरे वका नहीं मुहात है। हाँ। वही तो सबसे ज्यादा मुहात है। ना देखे रहा। वो तो देखे ना है। वो तो ठीक है, लेकिन तोहरे दोनों जने बहुत खराब हो। ऊपर से राम राम, भीतर कसाई काम। चलो, जौन करे के तुम चलो करो। ये बात खलास। ठीक है भैया। जौन करे खुद जौन करिए, हम तुम लोग जब मुहाते तो कौन टेंशन, चलो। हाँ, तब चलो, चलो। भागो। तब चलो। हाय रे दादा, हमें भरोसा ना रहा भाई कि हमार भैया ऐसे कर रही है। चली बप्पा से बताई, लेकिन भाई हमार बप्पा हमार बतियो तो ना मनिहैं यार। कहाँ जात रे चिंटू, नाई दासा है? अरे का बताई यार, का अरे हमें नाई भरोसा रहे हमार भैया कर रही है यार। का कह जा रही? अरे का बताई भाई। का भवा यार, बताइबो? अरे यार बताओ, खेते खत्ती कुल का कह दीन? कहा थे अपने बप्पा गटैया दबाए मार डारब। अंगूठवा काट के ले जाब उतरौला। हाँ। वहीं अपने नामे खेतवा करवा लिया यार भाई, जाई बप्पा से बताई यार। हरामी है सारे। तब यार जाई बप्पा से बताई यार। अरे तहार बतिया कहाँ मनी है? तू जब कुछ मनते ही ना है। यार लेकिन हे भाई तहूँ चला चल यार पिंटू। नाही भाई, कुल मामले में हम ना जाबे। चला चल यार पिंटू भाई। नाही भाई, हम ना अकेले ना मनी है यार भाई, बतिया यार, चल यार। तो हमार बतिया मान ली है? तब यार तू गाँव गढ़ी खूब भाई बताई दी, वो तो मान ली है यार। अच्छा चलो, लेकिन मानी है ना भाई? मान ली है भाई। लड़की हमार पता नहीं कहाँ के भी दिखात ना है, कहाँ रह गए? ए बप्पा, अरे का बताई, नास होइ गए नास। तोहार बात जो को हम मानी जो कहूँ ई, तो तू और हम पदाए रहते पता नहीं। काका सही है, सही है बतिया। बतिया बहुत सही है। का सही है? सही का भाई? हाँ। ई बताओ, तोहरे देखत में तो कुल बहुत महात है। गाय है, गाय। गाय ना कहो, पहले बतिया सुनो। बताओ। अरे गयन ना। हाँ। ओ, ई जोन दमरिया है, वही सब बतुआ रहे बढ़िया से बड़के भैया। हाँ। अब भौजी, और मझिलके भैया। अब हम पीछे बैठा हैं दमरिया के। वही सब, अरे बप्पा मार डारब, हाँ। अंगूठवा कटवाई लिया। हाँ काका, सही है। अरे तो एकरे बात ये पगलेटवा के। पगलेट। हाँ यार काका, सही है। सही है बप्पा ही बतिया। अब आ लड़के वो एकदम गाय, हम अगरबत्ती लेके पूजत है, हमार पतोहा है, दू ठो लड़के, आई जो बेरियावा है, ई कुछ जानत है? हाँ काका, लेकिन ये नहीं हमसे कहीं चलो ना बप्पा मार बप्पा ही बतिया सही है। कौन बतिया सही है? यह है। कौन? बात रे, दवाई मार डाल। अच्छा। तो हम कहेन कि जाए बप्पा से बताई दे, तब हमें सब पकड़ रहे, ना जा भैया, ना जा, तहूँ 1 बीघा दे दे। ए, बड़ा बढ़िया, तो तोहार बात के मारे, तू का करके सतवायो है? अरे काका। साफ रुआयो है, मार के तोहार पिछवाड़ा लाल कर जाओ। ए बप्पा, का भाई? अरे, पगलेटवा काउ कहात है? अरे, एकरे बौरावा क बात न सुन्यो। तुहे लागत है कि हम ऐसे कह डारब? या तो काउ कहात है? काउ कहात है? कहात है कि बप्पा हो, हाँ। तोका मारे पीटे कहात है। अरे, सही जबान के है। कहा तो रहबे की हो। कहा अरे हे ससुरो, तू सुने हो अपने कनवा से का? और का, मुँह से थोड़ी ना सुने, बहुते कनवा से मारे सुने ना। बाप पुतवा में झगड़ा लायक रहा तो बाप पूत में ससुरो। यार जान लो भैया, हमें अब बप्पा मोबाइल ना दे रहे ना, वीडियो बनाए, वीडियो। अरे का कहा तो बड़ बढ़िया भैया। अरे तू एकर बात में न हाँ? बप्पा, ठीक है? हाय रे, एकर बात नहीं मानी थे हम। तो हमार पतोहिया इतना नहीं ठीक ना रे बचवा। हाँ बुढ़ऊ। सब देखा ना, अरे देखियो ना, बाकी आँखें फूट जाए। तू चला जा नेटाऊ ने, अब तारा नेटवा झुलाई ले बब्बा आज। तै चिंटुआ ज्यादा ना बोल बप्पा, कहिया ना बहुत मारब ससुरो, तुम्हें कब्बे से नहीं देगी तो 1 घंटा से। लाइक बप्पा मोबाइल ना दे, गलती की ना तो उनका वीडियो बनाई दिखाए। बप्पा एका तू ही समझाओ यार। एका समझाई में कब हम मार मार लाठिया करब, हगाई ले बब्बा हम। भाग, भाग, भाग। हाँ, वैसे तो 3 दिन से लैट्रिन ना उतरत, मार भाग, भाग, भाग। चलो एकदम फूले लाग भैया। हाँ, चलो, आई रे। तू टेंशन न लियो, हमरे साथ रहो, तू टेंशन न लियो, ठीक है? आराम से रहो, खाओ पियो, ऐश करो। चलो। का बताई? ए बप्पा। फिर तो आयो? फिर आइबे के? अरे काका, सुन लियो। सुन सुनाओ। क्या है? सबे बैठ जाओ तो बढ़िया से बताई। हाँ, बैठ जाओ, समझाई दी। अरे महसी हम साहब बैठ नहीं पाई हम। अरे बैठ जाओ, थोड़ा दिक्कतिया सही लियो। महसी हम ईंटवा लगा लियो, ईंटवा लगा लियो। हाँ, ईंटवा लगा लियो। हाय रे। हाय रे, काओ, सुनो बतिया हमार। सुनाओ। यह दे, पिंटू के ऊपर नहीं भरोसा रहा ना? हाँ। यह दे गोभिया के लेके आया। हाँ। हाँ। अब भरोसा होई के ना, पूछ लो, अगर झूठ बोलत होई तो। का बात है भैया, ई काव कहा? अरे बतिया वह है जौन तू कहा रहे, मार डारा बटैया दबाई का। हाँ काका। गौवा भर में हल्ला है। कुल लड़कों ही छगड़ी चरावत रहे, सुनी नहीं कोई। का पूरे गाँव में पाकत है ई बतिया। हाँ। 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 और बतिया बता दो चिंटू। हाँ, वह है कि कहत रहे, ना हुई तो बप्पा मार डारा जाई। हाँ। और अंगूठवा काट के, अंगूठवा काट के हाँ। लइ जाए के तहसीलिया पे ना अपने नामे करवाई लिया बाय। तो मऊगवा है, इसे कहत रहे हैं? हाँ। कहत रहे, लेकिन एक ठो जुगाड़ है। हमें तो नहीं भी थोड़ा सा भैया। अब ना करो, अब एक दिन परा रहबो तब टंगिया बाय। मान लियो बतिया, का बात बप्पा। बताओ। बताई दो चिंटू। हाँ, तब और कहे बप्पा, सुनो। का? एक ठो जुगाड़ बताई दी। बताओ। ना हुए तो दुअरवा पे ही हाँ, हाँ। खटिया बिछाए के लेट जाओ। अखिया मून के। अखिया मून के। जैसे सब जाने कि सोवत है आराम से। सोवत नहीं, मरा है यार। अच्छा, हाँ, मरा है भाई, मरा है। हाँ। हाँ, तब देखो, हाँ, बवाल के सोत है दुअरवा पे यहाँ। हाँ। खेते खत्ती। एक दिन काका हमरे का कहा मान लियो यार, चाहे तो गोड़वा पकड़ ली। तब बप्पा मान लो बतिया। एक चक्कर मान लियो पे छोटका। ये गोड़वा पकड़ी हमार। ए, पकड़ ले सारे। अरे बप्पा, पकड़ ले, पकड़ ले। कहा उलट दी पकड़ के तब मनबो। ना सार, जौन प्लान है वो चला जी। हाँ, हाँ, तब बप्पा मानो ठीक है, तो एक चक्कर काका एक चक्कर खाली आजमा लियो बात। पागलों कहा माने के चाहिए। हाँ, हाँ, मान लियो। हमें पागल है समझो, लेकिन मान लो बतिया। ये है पागल, लेकिन कहा मानी था। तो सार है ये, हम लेकिन मान लियो। हम तो ठीक है, द्वारे खटिया बिछाई था। हाँ। और वल्ली था नखरा शादी का। और बगली हमरे भाई लेटी बैठी था। हाँ। हाँ। जानो मरियन। हाँ। अब दूध का पानी। हमरे हाँ, वाला एक्टिंग करा। हाँ। ए, चलो याद है, आवत है ना। चलो, आवत है, जाओ, जाओ। चलो, चलो। वाह रे पूत की कपूत ठहरे हो तोहरे सब दादा। हाय रे, कल भोई ड्रामा घर मा। चली थे बूढ़क लगी अब हम आज। बप्पा! ए बप्पा! अरे पड़ा कथा चिल्लाती मरे हैं, जिंदा हंडे। बोलाओ का? अपने बताई रोवत था? नहीं, हम कहीं के जान सही नहीं पड़ गए हो तो तू यही चाहत हो? तब। चलो, होई गया। ओए रे दादा, बप्पा हो। ओए रे दादा, मोए दाई परनवा निकला। अरे, ई का भयो? मर गए सही में? मर गए बप्पा हमार। अरे, तो ओढ़ाई दो यार। कहाँ के तहाँ? यहाँ तो अरे अरे, चिंटुआ का भा बप्पा के? का भवा? इंग्लैंड का टिकट कट गवा। हे बप्पा। हे भैया। बहुत अच्छा है बाबू। हम चौराहा वाला जमीनिया लिया भाई। तू चौराहा वाला लिया, हम रोड वाला लिया, ठीक है? अरे नहीं क्या बप्पा समनवे पर आ तो रे भाई, खेतवा बीचे लागे। तब से सारे रोज तोर बाप रहे। हाँ, तोर बाप नहीं रहे। रहे तो उसे का तोर भाई रहे सारे। ए भैया, ए। ये ना मोरवा से भगाओ, लेके जाई सारे जहाँ। ले जा सारे, जहाँ तो करो, वो करो, ले जा, किनारे। अरे यार, कौन है? चुप रहा यार, तोरे दिमाग ना खराब करो, गाँव घर के वो देखे हुए, देख लो, छुपाई मत, चला जाओ। बाबा! चोदी ना करो। हमरे घर में तोरे दखलंदाज ना करो। अरे यार, हमरे जाए जोर के तो इनसे मतलब। तो सही कहा दे चिंटू। चलो यार, तो हमरे का करी, हमरे भगा, भगा, उठाओ, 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 एका भगाओ। ए, ले जा। अपन टीम सामना उठाओ लेके। हाँ, उठाई। हाँ, उठ तो गए। ए, कहूँ जाओ ना सार। पकड़ा। बप्पा जागत रहे। देखो काका। वाह रे पूत। अरे नाहीं बप्पा, मजाक करा जात रहा। हाँ, कसम से मजाक करत रहे खाली बप्पा, ए। अरे मजाक करत रहे, बप्पा। हट जा। बुताए तो गइबे करा। पतोह रानी, यह तो हम मुहात रही हो। हाय दादा। चला गया हो। हाय रा। छोड़ा यार। हाँ। बप्पा, हमरे तू हमें छोड़ा अब। ए बप्पा, तोहरे तब जौन प्लान। मजाक करा जात रहा हो हमरे खाली, ठीक है? मजाक? हाँ। मरे गिरे वाला मजाक हो। वही जा रहे बप्पा, तो है कोई। अरे हमार पूत, तू तो लाखों में, करोड़ों में, हजारों में एक पूत। एक काम करो, इन्हें सबका बाहर करो घर से। चलो। जाओ, जाओ, जाओ। अब तोरे सब, ना, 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 छोड़ो। माफ कर दो। छोड़ो हमार। तोरे कुल हमार तो। ऐसे जा सारे घर में कहाँ जा रहा? अब घर में हरिया ना, बाहर निकल जाओ, अपने पूत का अब लिखा धीरा का। निकल रे। करो, ऐसे भागो। हे मार खाओ क्या बहुत मारत रही हम मैं। अब मरबे करब। चली जाओ। देखो काका। बैठो बप्पा। अरे हमार पुतवा। बैठो आराम से। अखिया तो हमार इधर खोल दियो। देखो काका। अरे पुतवा हमार देखन दादा, ये हमार लड़के रे कि हमार दुश्मन? अरे वही इतना बताएं तो मानते ही ना रहे हो तू। अरे अपने हिरवा का हम जाने कि माटी है, लेकिन तो सोना नहीं करा। हाँ। हाँ। हमरे चली तन तोरे बतुआ लियो आपसे। हाँ, जाओ तोरे। तब बप्पा। अब हे बेटउआ। हाँ बप्पा। चल तई का हम लिख दी। नहीं बप्पा, भाई रह जाओ भाई, हमारा ना शादी ब्याह भा भाई, काव खेत बाड़ी। चल 2 बिस्सा बेच के तोरे हम शादी करी थे अब। हाँ। और वही मौगवन का अब घरे दिखाई पड़े। हाँ। तो यह सोटा बरसी अब हम बुढ़ाने ना है भाई। ठीक? हाँ बप्पा। तू परेशान ना हो, तोरे पीछे तोहार बाप है अब। तब बप्पा। ठीक? हाँ। अब तो परेशान ना हो, जाओ तू घूमो टहरो। ठीक है बप्पा। आए? हाँ, ठीक। संजक बनाओ खाना, हम खाब, हम बनाए, तू खाबो अब। ठीक है बप्पा। चलो।